अब उनका रंग रंग का भोजन चाही, तब ना खियाए दे मनई जौन बाटे। चूल्हा के बनवाए, बुढ़िया कहे चूल्हा बारू, के बनाए चूल्हा? अरे हम ना बारत है चूल्हा जौन बाटे, हम बहुत एक पतोह वही, तोरे सबके जंगरे आग लग जाए, जर जाए। गैस चूल्हा आप सब बारत ही हैं, आज के मेहरारू तू। नाही, तू सब बहिनी जब पैदा भय रहू ना, तो गैसा ही लग पैदा भय रहू, जानू। है मार लू। बोला जिन, अब आग लागत है इतने समय जौन बा, 1 घंटा से लाइके काम ही गुटुर फुटुर करत ही। 1 घंटा से मोह लोटा लग बैठी यही। हियाँ उहे हाल आ कि गाँव बसना लुटेरा पहिले आके ना बे, हमार माठा मरावे ना आवे, तब से तू सब चल पड़ा, तू मंगाइन भी ना। एक की बुढ़वा दुआरे बैठा बा, सबेरे से कहा तहन लई आवा माठा मार के जौन बाटे, इतनी गर्मी पड़ती है, शरीर शीतल होए हमार। बुढ़िया त आपन पहुँचा देइहैं लंदन में, हमरे जिए के बउआल एकदम से कइ देइहैं आज जौन बाटे। इतना गुस्सा लागत है कि हम का करी। तो कितना देर लागे? अब मारत आई ना, कब से देखत आई कि हमें घिउ निकरि आवे। सरगई जात है, का जनी कैसे घिउ निकारत रही, का जनी का करत रही। हम बहुत उबियाई गई जानी। पानी डाल दे। पानी डाले रहे रे, ले, और डाल दी। अच्छा। हाँ। आ के तोरे खिया पियासा, कैसे महक चली कि तोरे घरे जौन बाटे तब से 1 घंटा से बैठी हो आई। जौन ऐसे ऐसे मारत हिया खलर खलर का सुनाए ना, बाहर ना आए। मतलब खैलरी का आवाज बाहरे तक जाती है। इतना तेज तेज में बाहर ना जाए। तो हमरे घरे के मनई पहले अट जाते हैं, पी लेते हैं इतना जने यहाँ। हमें दे दे एक लोटा बस, हम ही बस। ऐसे चार जनी खैलर का आवाज सुन के चला आवे, तब तक हम गए मर गए जौन बाटे। हम क्यों बतौबे न करे, कह दे अगर हमार बुढ़वा बाहरे बैठा बा भाई, सुने त का कहे? का कि देशो के मनई तू बोलाए बैठा ले, तुम बोलाए के बैठाए ना तो कस के तू सब रच के जू पावत तुरंते पहुंच जाऊं, मोरे भार आ जाए। मरे माठा ना आए बा इतना, जानू। अच्छा, बाटे या बाटे, मारा तो नहीं देख। मारत तो कब से यही कहत ही ना, हमार दुख ना एक बार पूछत या कि तू कितना परेशान है। का पूछी? तोरा घर के मामला का जानी हम? मामला का जाना? सास हमरे घरे ना आवा, उन्हीं माठा मारत रही, हम कबो मारे उरे रहे ना है। आ यहाँ बैठी है, जान ला सबेरे 8 बजे से बैठी है। कै दाएं उठे, हाँ, कै दाएं उठत है, कै दाएं बैठ, सुलगौनी निकरता ही न बा एमे मक्खन। ना निकरत बा? नाही, जा, कुछ इधर ना। फिर जिन निकाला, मैं दे दे इसे। अब का बताई और? बहुत चतुर ही है, अभी गाढ़ा गाढ़ माठा तोहका दे दी, अपने बुढ़वा के तम गाढ़ माठा देबे नहीं करब, बिना मक्खन निकारे, तोहका हम गाढ़ माठा दे दी। बढ़िया है, बताओ। सही बात है, पड़ोसी बहुत बेकार होत हैं। सुंघत सुंघत चल पड़ी, तब हमार बुढ़वा बाहरे बैठा बा, पियासा बा। का करी, तोरा बुढ़वा पानी दे दे, पी ले। पानी न पीहे, ओका सबेरे माठा ही पियत हन, कहत हन, "नमक माठा दे, गटई ठंडा पहुँचे।" गर्मी में वो माठा ही पीहे। पूरे बरे माठा पीहे सबेरे गर्मी में। पपर ही ऐसे। उनके खांसी उसी ना है, बहुत तंदुरुस्त चुस्त आ जौन बाटे। शरीर का अपने बहुत ध्यान रखत हन। गर्मी में क्यों माठा कहत रही कि द कै रुपया लीटर, कै रुपया लीटर बेचात है मठवा? हमें नहीं पता है। नाही ना बताऊ, मांगे आया फ्री में ना। कहा तो माठा क्यों जिन देवा करा, माठा जौन बा, जब पानी हमरे पियास लागत, ये माठा हमका दे देवा करा, पिए बिना माठा केहू जिन बाटे तू। अब आ गए हम अगइन तू जौन बाटे, हम का बताई, बहुत डेरात ही हम। जिन डेरा, हम बता देबे। का तोरे बिना छूट मिल जाए का उनका जौन बाटे? का छूट मिल जाए? ऊपर पड़े जीव जाए, जीव सुलगत आए, ऐसे कितना हम मारी, हम गोड़ फैलावत है, गोड़ हाथ सब ऐसे पिराए लाग बा, मार जान लग एकदम, हम कुछ समझी ना पाते ही का करी। भगवान सब फंसा गए यहाँ। का तू चलाए देखत कहाँ निकलत आए, मन देखत ही आए पानी ऐसे चूतत बा। चुआ तो बा। माने अब हमका मक्खनो निकाले बाटे इनमें से। घुसुर जिन जाओ, इतना चुआ देबू। देखा तनी। देखा क्या चुआ काम देबू, ना डाल देबू नाक इनमें। में चुअत तार आल वैसे चुअत रहत जब देखा था जोन बाटे। हे भगवान, जैसे तू गति हमार करता हो, उस केहू जिन करे। इस केहू पतो, केहू कतो ना करती हैं, जितना हम करत ही जान ले। चूल्हा पे का बहिनी बैठाई, करी हम ई का बा करती है? ना देती हम कर ला और उसके अब खोल गया वो सब जोन बाटे। रुकी रहा, भाग गवा, हे चला हुआ है, इतना खौफ ना है बड़ा। मतलब का थे, जितना हमार ससुरे में निर्गति है ना, उतना देश के कौनो कोन में कौनो पतोह निर्गत में हो, जानती है? लग गवा, चुप रहा। लग जाए, चाहे बट्टे कोली हम जाए, हमार जो भी आएगी बा, रोज ये काम हमका 8 बजे से उठ के माठा मारी थी, 12-1 बजे तक हम ऐसे मरते रही थी। मारता रहती के का मारा थी? यह मठवा ऐसे ऐसे करी थी, का तू मारा? और चार बार घुमा दी। तोरे हाथे के माठा वो पीबे नहीं करी है, वो खर्चे पिया थे। आ तू का जी नहाया कि ना नहाया, तोहार कोनो भरोसा ना बाटे। हाँ, हाँ। नहाए है। नहाए है? और का? जस नहाया तस पांड़े बाबा जाना था। का पांड़े बाबा जाना? हाँ, नहाए हमार के बाबा। यहाँ पांड़े बाबा? अगर नहाना तो पानी ना पीते नहीं बूंद। चाहे नहाए बिना खाए ले। बिना नहाए खाते ना माला मंतरिया हाँ जौन बात है। आ ज्यादा कपर कपर बोला जिन, ना बाहरे बैठा हाँ, वहीं चलो वहीं है, वहीं भगबे, रोते ही भगबू। रो ना बोल दे, सुन ले और का बताई। सुन ले वो वहीं, वहीं जौन बात बोली है, वहीं हमारे के ना बोला का, कौन माठा तू मार दे, गोड़ मार पिराए लगा एकदम से का करी। रोवत यह का? रोए की गाय वो कहते कि माँ गोड़ हाथ सब पिराए लाग बा, इस निकरता ही ना बा जौन बा। उ निखरा ना रहा दे तू। तू बहुत चतुरी है, बार बार कहत है, "निखरा ना आए बा, निखरा ना आए बा, दई दे हमका, दई दे हमका जौन बाटे।" भूख लाग है, जाई खाई ओई जाई। गर्मी में बहुत सबके माठा सोहाए, वैसे के नहीं देखा ना पड़त रहू। आज हमरे घरे खैलर चले ला के देखा तई जेका देखा हुआ उल्टी चली आवत है। केहू दूध मांगे चली, केहू दही, केहू घिउ, केहू कुछ। हमरे इतना नाय बाढ़ा है, पाल ले जाके खिलाए भैंस। का तोरे सबके जांगर नाय बा का? खाए में बहुत जीभ चटक रही है। लपर लपर करत रहा जीभ हमेशा। अब बनवे की करे नाय हम। का बनाए? बहुत सूंघ मिला तई दे तो का। कजौली बनाए है का? हाँ, बनाए है खाबू। हमरे बुढ़ऊ जौन जौन मन कहा था मुहे हुए बनाई, भले हमका गरिया आवत रहा था, लेकिन हमरे इतना बा कि हम उनके स्वाद का पूरा ध्यान रखी थी। कौनो पतो होई है? इसके और पतो न होई है जौन बात है। बिल्कुल ना। ई बुढ़वा काहे माठा मारत, माठा मार के ले आवे, दे दे। कहाँ हम इहे खाब तम इहे। बोला, हम अपने बुढ़वा बहुत ध्यान रखी थी। सोची थी कि कल के जौन बा भगवान खुदा न खास्ता कतौ चला गए ऊपर, त का सोची हैं हमरे बारे में? इहे खाए पिए रही हैं, इहे भगवान से बताई हैं कि हमार पतोहिया बहुत निक रही। अब पता कौने ना। पतोहिया कहीं एका ना जाना दी है, एका दिमाग में ना बैठा हुआ दी है। कैसे? चार पतोह हुआ तो का कहीं, कौन का कहीं, कौन का कहीं, कौन का कहीं। अब बहिनी, हम तो बहुत ख्याल रखत हई, हम तो अपने लिस्ट में ऊपर नाम रखे है कि हमही के ज्यादा कही है भगवान से। हम तो यही बिना जान ला कि हम सोची थी कि हमार बुढ़वा एकदम खुश रहा है, ठीक रहा है, सही से रहा है, दमकत चमकत रहा है। और तोरे सबके बुढ़ौना में जैसे बेचारन मांगत हन, तू सब देबे ना कर तू कुछ। मर जाई का बा? खाए पिए केतना खाई? तोरे सबके त इहे लागत रहे। हाँ, तोहार अम्मा कहत रही, का पैरस डाभी होई बा, का जौन खियाए दी उनका। हम कहे, तोरे जीभी में आग लग जाए बोलत की। जीभी में आग लागे? अरे, इतना माई बाप तोका करत हिन, मान ले हमहू आए ही, इतना बेचारन करत हिन, हमार से एक अच्छो फर्ज ना बनता कि जौन बाटे खियाई पियाई काजे से रखे, अब उनका का चाही? अब उनका रंग रंग का भोजन चाही। त बने खियाई दे मनई जौन बाटे। चूल्हा के बनवे, बुढ़िया काहे चूल्हा बारू के बनाए चूल्हा? अरे हमारे बार कहीं चूल्हा जौन बाटे, हम बहुत पतो वही, तोरे सबके जंगरे आग लग जाए, जर जाए। गैस चूल्हा आप सब बारत ही हैं, आज के मेहरारू तू। नाही, तू सब वही जब पैदा भरहू ना, तो गैस ही लग पैदा भय रहू, जानू, चूल्हा के मुँह कहाँ तू सब देखे रहू? जौन जौन बकराती तू सब बोलत हो कि पैदा भरो, तू ही चूल्हा फूंकत फूंकत आंती जर गई रही। आज बड़े देखो पूछत ही ना, ऐसे एक जनी हमरो तोरे पूछत ही। गर्दा उड़ाता है। गर्दा उड़ा के हमरे, हम सब गर्दा माटी में पैदा भर रही, ऐसे पूछे लगे कहीं कि तोरे खिया चूल्हा बरत का? अरे हाँ, हमरे खिया चूल्हा बरत, हम सब VIP हई, होई के चूल्हा बरत जानी, बाकी सहर सहर रात में चूल्हा। हाँ। उहे मन कहिस कि मुँहे में आगे डाल दे, तोरे घरे चूल्हा जब पैदा भरी तो चूल्हा लेके पैदा भरी। बहुत हमका क्यों कहा तुम्हार हड्डी सूख जात, जानू। अरे दे तू मठवा, इतना बकही करत यहा, इतनी देर में चाहे मारे हो तो माठा होई गए होता है। देखा था मक्खन निकला ना निकला। अरे ना। जब तक हमार मक्खन ना निकले। ठंडा पानी डाल दे में। ई ठंडा छुआ, ठंडा खुदे बा। ना यार, ठंडा कर दे। हाँ। जब तक हमार मक्खन न निकरे, हम माठा न दे, चाहे बुढ़ाए जा तू। हम लेके जा रही। ए, बहुत चतुरिया। मार बुढ़वा बैठा बा पियासा। मार दे जल्दी अपने बुढ़ऊ जाए, घोर के दई दी। मार बुढ़वा पी ले, तृप्त होई जाए जौन बा। कई दिन के बाद बा। का जानी कितना बरबरात है। कान में टेपा लगा दिए तो सुनवाई नहीं करत। का बोलती है? कुछ ना कहा था, गर्दवा जाता है कानों में से ढांक ली रच के। नाही, तू पक्के में पैदा भय रहू। तू। हमार मुँह जिन खोलवावा, तोर नैहर खूब हम जानी थी जितना रईस है। हम जानी थी, बस करा, बोला वही नदी में जौन बाटे बूड़त किरात मरत या, हमका बतावे चली आ बहू तू। तू हमका यहाँ भरे न कि चूल्हा पे हम ना बनाई, लेकिन हम भरे पे ना आए, तो हम करब वही काम करब। हमका चाहे जितना भरे, हम अपने बुढ़ऊ क हर बात मानी थी, जौने कहा थे वही हम सुनी थी। अगर हमार सास कह दीस कि तू चूल्हे पे बनवा, त मजाल हमार ना आए, हम ना बनाई, हम बनाई। हर बात ये सुनत सुनत हमरे अंघाई आ गइल है। इतना बोरिंग बात। जा चली जा, का करे बैठी आ लगत है। यही मत बार बार छुआ जिन, अशुद्ध होइ जाए। माई, हम पानी डाल दे तो राखी डाल दे, न पियब न पिए दे। मार जान ले बूढ़ा, ऐसे मार कितना बखान करथिन सब जगह। यह कहा कि हमरे पतोहू के ना केउ पतोह ना आए बा। चाहे करत ना हो। का लखा दी? तोरे सुनाई पड़ी का हमार बखान? ना, हम तो सुने बुराई करत रहे कि एका कही थी करे के, एका करत ही ओका। कही थी आम तो सुनत ही मिली। बुढ़िया केहू सगी ना होती, एका जान ले। चला आवे उनका हम बताई थी। ई खाइलरी से ना उनका ही मारे, अगर हमार बुराई करे हुई है, ई खाइलरी, खाइलरी से लटवा लटवा मारे। हाँ, बताओ उनका, कह दे जितना ही करते उतना ही तू बरी जाती है। बताओ, अरे हम बखान करते और का तुम्हारी बुराई करे रही का? कुल तू करे तो वहाँ। कहाँ करे हम? अगौना में और कहाँ? ए, यही बिना बूढ़ा छुछुआत यहाँ चारों पैती जात यहाँ सबेरे सबेरे निकर के हम पागल की ना हम बतावले जौने कहती चूल्हा, कहती चूल्हा बनवत आई, माठा मारत आई, अपना जौन बा चारों पैती दौड़त यहाँ। अरे ला, हम चला दी तो तू रहा है। हाँ, हाँ, आज हमार बुढ़िया का आवत तो आज उनका हम बताई थी ना, ऐसे कतौ ना आए हो जो, जा हम माठवा नहीं मारे, बाहर में जा, जा। न मरबू ना, हमारे घर जाई। जा, हम मरबे नहीं करब, हम देबो न करब, तू हम अपन खुदे पी ले, जानू, हम तो पी रहा सब। अरे खाए ला रही नहीं खा। अरे हम पिया, हमको पिए दे। अरे महक दे देती है। ना, ना, माठा छोड़ा। हम अब हमार से बूढ़ा हमार बुराई करती है ना, अब हम एको माठे दे बुढ़ऊ जाए मारे। बुढ़ऊ जिंदा हमार दे देती। ना, छोड़ा हमार माठा, छोड़ा, हम कुल पी जाओ। ना छोड़ा, हम महक दे। हाँ, तो रुको, तो का थोड़ा दे। राक्षस ही ना हो। हाँ, हम राक्षस है, ले हम कुल पी रहा थे, वाह। आय, आ मोरी माई रे, कुल पी जाए, वैसे भाई कैसे ठोक दी क्या? सब एक दम बटुइया सही जा, चला जाए। फुर्सत होई, जानू। जा, अब चलता बना। अब तू हमका जौन खबर दे दू ना, हमार बुराई करती जा भाड़ में। अब बताओ ना करत तू, जा। हाँ, जा, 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 अपन लोटा लेके जाएंगे। हम माठा उठा देना आई। आज ये सबेरे से बैठ गई जौन बा, हमार दिमाग खराब हो गया। रखे हुआ दे इतना हम खुश रहे जौन बा, इतना खुशी से माठा मार के चलना है वही बाहर बैठ के। पियाओ तो का माठा बुढ़ऊ, पिया। दे माठा। सरक का तरह ही। हाँ, हाँ, हमका हमारे आगे आग निकलता है। हमार प्रसन्न नहीं, मार खुशी में हमार बुढ़वा पिए, मार बुढ़वा पिए, बुढ़ऊ बूढ़ा यहाँ तरीके सोई गए। अच्छा, कल वो आता है, नवराता नहीं आता, पहले दिन माठा मारबू कल? हमें एक लोटा हाँ, दही दे मारा दे। कुल पी ले, क्यों ना दी, जा। अरे यार भाई, ये। हमका एक लोटा दही दे दी। हाँ, बिल्कुल दे देबे। ना? हाँ, हाँ, दे देबे। जा, ऐसे बाद में इनकारू जी। हाँ, ठीक बाटे, जा। इनकार देबू तो जान लो। जा, और पूछ के आओ के कहाँ कहाँ हमार बुराई किए हैं। पहले बताओ, पहले बताओ देबू तब। हाँ, देबे, तू कल पूछ के आओ और के कि हमरे बूढ़ा गए हैं बतावे। आ जौन जौन काहे हूँ, उ कुल हमका बताओ तब तोका हम दही देब। अब हम घरे कुछ देबे नहीं करब। जाए हमका देबू ना? नाही, ना देबे। अरे! अब देबे, देबे, देबे। जाए दे, फुर्सत होई है। फिर हम बताओ, बोलो करब का जान लो। हाँ, ठीक। पता कर ले, चुप रहा, हमार तू दिमाग एकदम वो कर, तुम जाते ही कह के एक ना लोटा है। लोटा है? लोटा जाते हम खाना देबे। जा। जाए फिर हम।